आउ तू ना यही ओरिया कल्ले से बैठ जाओ, वहरिया खड़ी हो। बे केहू देख ले ना, एक तो लाल लाल साड़ी पहिने हो, दूरिये से देखाई पड़े। जौन बात तू जिज्जी कहि देती हो। अच्छा ठीक है, ठहरिए बैठ जाइत है। खदेरू बाबा क चनवा जोड़ान नाई न ज्यादा। देखत हऊ, ऐसे रुरुआए के रहि जावा जैसे। अरे जिज्जी, इहे कहो भला मिल जात बा, नाही तो जेकरे चार कोहा जे बोए बाय, उ रखउबे करत है। आ हम तो जौन है बोइन नाई पाएन, काव करी। पिछली बार हम बोए रहेन तो हमारे सगरो लीलगाय चर लिहिस। बहिनी, हम तो बोए रहेन, लेकिन जमबे नाई किहिस, काव करी। जे जामत वामत नाही तो मन नाही कहत कि हाँ लाओ बोए दी। इतना महंग के चना लियो बिया, बो जमबो नाई करत। अच्छा हे जिज्जी, जल्दी जल्दी खोट लियो, नाही तो खदेरू बाबा ना अब्बे आधे घंटा में आई जइहैं। हाँ बहिनी, खोटी तो है न। अच्छा तू एके का बनौबू? कच्चे खाबू कि जौन है साग वाग बनौबू? नाही जिज्जी, अब इतना मेहनत से आए हैं खोटे चोराए उराए के, तो इसे कच्चे थोड़ा खाई लेब, नहीं थोड़ा बहुत खाई लेब नून मिर्चा से, और एके बनाउब हम साग। हमरे जौन है सलोनी के पापा जौन है कहिए से कहत रहे कि चना क साग खाए के मन कहत है, अब अपने हइये नाही तो काव करे। हाँ बहिनी, फुरे कहत हऊ, जो अपने नाही तो सपने नाही। अच्छा, कसके बनावत हो तू सगवा? काहे जिज्जी, तुहे ना बनावे आवत का? तू तो एक बार हमका खवाए रहू, बहुत निक के बना रहा। अरे निक के बना रहा है, जैसे तू कैसे बनावत हो, कौनो नई स्टाइल उस्टाइल से बनावत हो, हमहू बताओ जौने हमहू बनाई वैसे। जा जिज्जी, कौन नई स्टाइल से? ये करी थी कि जौन है चना क साग धोए के बढ़िया से, ओका खूब महीन महीन काट लिए। अब ओकरे बाद ढेर के लहसुन ले लिए और मिर्चा दोनों छील काट लिए और ओके तड़का लगाए दिए। और किंचित तेलवा रहा है मजे के, और वहीं जौन है तड़का लगाए के छौंक दिए सगवा, चनवा के सगवा। ओकरे बाद जौन है थोड़ी पानी डाल दिए और नमक डाल दिए, वही में चुर जाए। जब चुर जाए तो थोड़ के पानी ओमा बचा रहे, तो ओमा जौन है ये अटवा गेहुआ के, और गेहूं के आटा या कुछ मनई जौन है वो बेसन डावत हिन। भाई, हम तो जौन है अगर बेसन रहते बेसने डाल दी थी, नहीं तो ये गेहूं के अटवा ओका जौन है थोर थोर डाए जाब, थोर थोर मिक्स किहे जाब सगवा का, और बढ़िया से मजे का आटा डाल दियब, और ओकरे बाद ही जौन है वही हींग डाल दियब दो चुटकी। और जौन ई वाली गोसइयो लेके आवत हिन हिंगिया, बहुत नीक होत जिज्जी, उहे वाली डावत एकदम महर महर महकत है। ओकरे बाद जौन हम लगाई दे, फिर थोड़ी देर फिर भदभदाई देबे, मतलब थोड़ी देर फिर सगवा पाक जाए, जौन अटवा कचवा से न रहे। ओकरे बाद जौन है उतार ले जिज्जी। और चाहे तू जौन है बासी खा, चाहे ताजा खा, चाहे भाते से खा, चाहे रोटी से खा, इतना नीक लागत है जिज्जी कि काव बताई। अच्छा, अच्छा बहिनी, नाही हम तो आटा वाटा नाही डावत रहने, लेकिन जौन है अब तू बतावत हऊ, तब अब की आटा वाटा डाउब हमहू। अब इहे तो कही थी कि जौन तोहरे आवे तू बताई दिया, जौन हमरे आवे हम बताई दी। का मनई पेटवे से थोरो सीख के आवत है। अरे जिज्जी, काहे न बताउब, तू तो हमार जौन है बड़ी बहिन समान है हो। जब तू कुल चीज देत लेत है, कुल करत है, कुल बतावत या, तो हम काहे न बताइब। देखत है बहिनी, सगवा खोटे लालच लागत है। नूनो मिर्चो लाए होते न तो यहीं दनकाई दी थोड़ी को। अरे हमार जिज्जी, अब हियाँ चना क साग वाग ना खा, आओ चली, नहीं तो जान ले खदेरू बाबा आ जइहीं ना, तो भद्दरा उतार लेंगे हमरे सबके। चला आओ चली, इतना बहुत होइ गया अब। हाँ बहिनी, फुरे कहत है, चल, चला आओ चली, भाग चली, नहीं तो जौन इज्जत बनी बनाई बाई ना गाँव में अपनी सबके, सब बिगड़ ही जाए।